गयो गयो रे सासू तेरा राज, जमाना आया बहुअन का। गयो गयो रे सासू तेरो राज, जमाना आया बहुअन का। तेरो राज जमाना आया बहुअन का हो, बहुअन का। बहुअन का हो, बहुअन का। गयो गयो रे सासू तेरो राज, जमाना आया बहुअन का। बहुअन का हो, बहुअन का। गयो गयो रे सासू तेरो राज, जमाना आया बहुअन का। गयो गयो रे सासू तेरो राज। ऐसे हम नाई कहत है बहिनी, ई सब आजकल के पतोहिए कहत हैं। हम ऐसे हइये नाई है। हाँ? कहो जिज्जी, केस आज बड़े सनकेरे खाना बनावे बैठ गए हो तू हो? तो का करी बतावो, तू तो सोई के अबहीं उठत बाटू। तो खनवा कब बने और हमार लड़कवे टिफिनिया कैसन लइके जइहें? जी हो, आज पता नहीं कैसे हमार अँखिया लाग गए और उठे में हमका देरी होई गए। जब हम उठ के आए जिज्जी, तो देखत है तो खाना बनावत यहाँ। तब तो जिज्जी हमार दिमागवा चकराए गए कि आज हमरे इतनी नींद कैसे लाग गए कि हमरे जिज्जी खाना बनावे के पड़त है। हाँ? जी हो, आज हम तोसे एक ठी बात कहवैया रहे। ए, काहे नाई, काहे नाई कहिबे, हम सुनब। अरे सुनब का, कौनो पैसा लागत है? मुला मुहा काहे बगलिया कई के कहत है? अरे सामने मुहा कई के कहे ना, कौनो चोरी छुपा वाली बात थोड़ी ना है। हम इहे कहत रहे ना जिज्जी, हम जवैया है अपने बहिनिया उरे, हमरे बहिनिया के नंद के बेटवा भवा है। अरे ई तो बड़ी खुशी की बात है। जा अम्मा से पूछ के चली जा छोटका तू। अरे उ तो हम जइबे करब, जाए से हमें केहू नाय रोकत है। मुला हम ई कहत रहे जिज्जी, आपन उहे गटैया क हरवा हमें दे दे तू, पहिन के हम चली जाइत। अरे दिए कौन बात रही रे छोटकी, हम दे देत। मुला हमार हरवा तै नाय जनते टूट रहा है, ओका देहे है सोनारा खिया बनावे का, अबहीं कहाँ उ बनाए के लाए दही जरा, नाय हम दे दीत रे छोटकी। हाँ? अरे तू तो जनबे करत हो जिज्जी, जौन बाटे बूढ़ा एक आँख से दुई पतोह का नाई देखत हिन। तोहरे लिए सोने के हार बनवाए दिहिन और हमरे लिए चांदी के सिकड़ी बनवाए दिहिन। तो हमहू कहन जाए दिया, कौनो बात ही नाई ना। जब कबो कहूँ जाए के होए तो जिज्जी के हरवा ले लियब और पहिन के काम चलाए लियब, कहूँ आवे जाए के रहे तो। तो उहे हमहू कहन चली मांग ली और जात रहन अपने बहिनवरे तो पहिन ली। तो तू बहाना मारियत यहाँ कि जौन बाटे सोनरा लाइक देहन नाई ना हरवा। हाँ? अरे तुमका का लागत है छोटकी, उ हरवा बूढ़ा बनवाए के देहे हैं? अरे बूढ़ा एक नंबर के कंजूस हैं, एक नंबर के। अरे जे एक ठी नाकी के कील न ले सके, उ हमरे लिए सोने के हार बनवाए देइहैं। अरे उ हरवा अपने नैहरे पाए रहन, हमरे भैया देहे रहे, राखी के बंधाई। ठीक है छोटकी? अरे हम्मे तो लागत बा जिज्जी, बूढ़ा भतार काटो जैसन अपना है, वैसन तुहू का सिखाए पढ़ाए देहे हैं पट्टी। हम्मे का में पट्टी पढ़ी है, हम नैहरवा से सीख के आए ही पट्टी। हाँ, वो तो तोरे बतिया चितिये से पता चलत बाटे, लेकिन चाहे जौन काव जिज्जी, तुहार हरवा टूटा उटा नाय ना। अबहिन 2 दिन पहिले देखेन है, जौन बाटे इची हम रखत रहू हू हरवा। दिए मारा जौन हिल्ला हवाली बतियात हऊ कि हमार हरवा टूट गए। चलो कौनो बात नाय ना, ऊंट पहाड़ के नीचे आए है, ये कही हम कही हो। अच्छा, एकरे मारा ते लुकाए छुपाए के जौन बाटे देखा थे, हैं? कौन समनवा कहाँ रखा थे? अगर हम सूटकेसवा में रखबे के तो का होइगा? तैका दे देब आपन समनवा हम? तै का जानत है कि तुमका उठाई के दे देब? उ तो हम जनबे करत हन जिज्जी कि तू बहाना बनावे में बड़ी तेज हऊ। जब नाय देवे के रहत है ना, तो तू कौनो न कौनो बहाना बनाई देबू। कहबू कि चोरी होई गए, टूट गए, सोनरा खिया बाय, नैहरवा धरे है। हम तोहार पट्टी जानत हन। अरे अब बूढ़े के नियन हयू तुहू। का रे छोटकी, केतना दिन ते ऐसे मांग जांच के काम चलैबे, बताओ? कहीं कहबे सड़िया हमें दे देव, कहीं कहबे हमार हरवा दे देव, कहीं जौन बाटे और कुछ मांगबे, केतना तैका दे दे। अरे कबो अपने पैसा से खरीद लिया करो। हमहू कौनो चीज तुमसे मांगे जात हैं, जौन हमरे पास रहत हो वही से काम चलावत हैं आपन। अब तोर आदत इतना खराब है रे छोटकी, जौन चीजिया ते मांग के ले जात हो, उ चीजिया मांग के बनाई दियत हो। उका कहबे कि हमार है, तो के दी तुका सामान? देब ना तैका आपन चीज, चाहे तै रिसियाइबे और चाहे कोरइबे, चाहे रोइबे, चाहे गइबे, लेकिन देब ना। बड़ी नैहर वाली भई है आज। कहा थे ई हरवा नैहरे से पाए है। अरे जब इतने अमीरे घरे क होतिउ ना जिज्जी, तो ई बतावा तोरे नैहरवा से खिचड़िया काहे ना आवत है? का करे हमरे नैहरवा के खिचड़िया के भरोसा बैठी रहत हिउ कि छोटकी के नैहरे से खिचड़ी आए, हिमा से लडुआ निकाल के खाइब, गट्टा खाइब। हाँ? अरे तो ते खियाए के ताना मारत हिस रे छोटकी, तो हमरो बात ही सुनि ले। आज से तोरे नैहरवा से कौनो चीज आई तो हम छुअब ही ना। खाए खोए तो अपने पैसा के खावे, समझिस? अरे दादा रे दादा, बहुत घमंड बाय तुहें। हरवा दिए के मारा जौन बाटे। भगवान करिहे तोहार घमंड बहुत जल्दी बुताई जाए। मने झूठ मूठ के बहाना बनावत ही हरवा दिए के मारा ना, भगवान ना करे तोहार हरवा कहियो सही में टूटी जाए। देखत या बहिनी, हमरे देवरानिया का है, काम के कहे सुबेरे सुबेरे करवावे का है, सुबेरे सुबेरे सराप दई के जाती बाटे। अरे ए छोटकी, जात जात सुनी ले, ते हमें सरापत है? अरे तोरे जैसन हगनी पदनी के सराप हमरे कभौ ना लागे। अरे छोटकी, इनका माई कहे तो सबक हमें सिखावे पड़े, जौन बाटे। काल काल के ये लवंडी आए हैं हमें, जौन बात सराप दिए। रहा भतार काटो, तोहर बताई हम। चलो आगे।